अरे, इतनी बड़ी टाटी? चली आज इतना दिन होइ गया, बड़ा दिन बाद आज खेतवा देख के आई। बेरनिया मार पता साँड़ और चरत है आई के साथे। तो टमाटर वो सारा बड़ा बढ़िया बढ़िया बना है आपकी तो। अबकी लागत है मंडी पहुँचा देवे 3-4 किलो। ले आ, यार सोनो लगा दी सरवा साढ़ू। अरे कहना क्या चाहते हो? हमका लागत है सोना लगाई ससुरा। कबो खा पावत ना टमाटर वमाटर, आज साला टोन लगा के चला गया जीभिए से। बताई तब की देखा तब। अरे सारे, सड़वा इनकी देखी काहे के चर लिया पूरा बेरनिये। इतनी बड़ी बड़ी नहीं, इतनी बड़ी बड़ी कही दे हैं। तो रुको जरा। पूरा। चलिए, अगो देख लीजिए पूरा। सबर करो। इनका सबका कहन मेड़ के किनारे ना रखे पाई। पूरा इतना दूर के मेरे की बेरन वहाँ गायब हुई थी यहाँ। ये साला सोना समझ में ना आई, पूरा गढ़ा कह दी सन। तबो सुधरे ना, एका समझाए, कितना बार समझा लेकिन मानत नहीं। बेरनिया तब की लगी, तबो ठीक बैठे, तब की सरवा एकदम दूर दूर भर एक एक बित्ता पा। तो साला का बताई, हमरे बेटा हो गया रौंदी। अपने पतोहिया के जब जब हम आने जा कही थे, ओके अम्मी कही है कि जा नाही, हम तो साथ ना विदा करब, अपने बेटो को भेजा, हम वही साथ तो विदा करब ओका, खिचड़ी खाओ ओका, भात खाओ बे। तो साला बहुत नीच आदमी है। नालायक कहाँ राटे बहिन, भाई दीना भेज दी। अरे का बे? सारे बाबू का खेते तो तू रंगबाजी सूझतिया है, तो का बांध दे चरे खातिर। अरे तो बाबू ऐसे कौनो दिन हैरान रही है ना, तो का ये चिकौना पेट दे, सारी खत्म हो जाता है, जान ले। जहाँ 2-4 हजार मिला, भू भू को जो करत रहा था ना, कौनो बकरी जगह बिड़ू, बिल बिल करत रहे। अब मारे खातिर ससुर बहुत तेज भी। कौनो अगर चिकुआ देखा, सारे का बेच दिन तो को बताया। हाँ बाबू, हम का कहत हई? हमें का पता तू का कहत है? अबे कुछ कहवे ना। अरे सोचा नहीं तू जा, जा, मेरे पास भेज दिए, उनके मतलब कि अपने मेहरारू को ही। हम ना जा पाऊँ, तू जा लेके आवा। अरे तोरे जो हाँ। वो कहीं कि हम तो भेजा बस। अरे देखा था, जाना था हमरे बीमारी के बारे में, रतौंधी भैया हमरे तो। अरे उनका हम कई बार बताए, कई बार, लेकिन हम अंतिम ना कहते ना आई। और का बताए था रतौंधी के बारे में? नहीं। हाँ? वो कहीं हम भेजा तो अपने दमाद खाते भेजा। कि हट रखना। और फिर ऐसे चला जाए क्या बाबू? ऐसे नहीं जा, आराम से लेके आया, ठीक है? मन ना कहा तो सही, अगर मान लो पकड़ जाओ तो। अरे बेटा, क्या साहब, हमने सब संभाला था, देखना था ना। ठीक है, टोपी ओपी पहन ले फिर दूल्हा वाली। एकदम बिल्कुल है बेटा, तो हमारा दिल खुश कर दिया, मजा आई थी। लेकिन बाबू, बियाह का पड़ा था तो पहन डाले यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। पहन के आ जाना भाई नो। यही? हाँ, हाँ। ठीक है, टोपिया रखी है। तोका पता बाटे, सबका थोड़ी ना पता बाटे पहन जा रहे यार। हाँ, ये सही है, ठीक है। चला, टोपी पहन, चला। सीधा उठा ले जा बाबू। गजब बेइज्जती है। चला बाबू, चला। चला बेटो, आज अपने जा, मतलब हमरे पतोहिया के लेके चला वहाँ। हाँ, तो हाँ, तू अपना आराम से बना के खवावे। 5 minutes later. हाँ, चल रे बाबू। जा, अरे बेटा, हे। हाँ। ओकर बुलाइन गया। हाँ। अरे वही सदी वाली पगड़िया। अरे हाँ बाबू, दा, दा, लाओ। इनका लेके आवत है। हाँ, लाओ। ये फंस गया सीएम। बाबू, लागत है ना, चना वना भरे हैं क्या? देखा बेटा। अब ये बतासा, बतासा चना वना भरे हैं क्या? नहीं बेटा, वो काजू आ, बादाम आए, ताकि हमारा बेटिया, बेटी में जो है ना, पतोहिया, हमको सिखा रिया है। स्ट्रॉन्ग रहा, बॉडी बिल्डर बनाओ का। तो ये क्या हुआ है, मैं जीरा इतना बड़ा डारे यार? अरे बाप रे। अरे बेटवा, ई किया आटे जीरा ना हो। तो एका काहे ले बेटवा, टोपी लगावा एक आराम से। हाँ। तो बाद देखा, रास्ता से आया आराम से और आराम से आया, तो लड़ाई झगड़ा ना करे, हाँ। हम का देखाबे ना करे, तो हम का लड़ाई झगड़ा करबे? हाँ, जा बेटवा, आराम से जा, ठीक है, आराम से आया। ठीक है। अरे बाबू, लेकिन एका झरियउबा? अरे बेटवा, ले जा, ठीक है? हाँ। पतोहिया कहाँ से बैठा लाया गाड़ी पर की? गाड़ी? यहाँ साइकिलियो ना मिली है तो गाड़ी। बेटवा, कोरे उठा लाया बस। हाँ बाबू, ये ठीक है। जाते ही बाबू। जा बेटवा, जा। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। हाँ, हाँ, चश्मो यार। अब केहू जान ना पाए भैया, काहे से दिखाए है ये ना कि हम। ए साला। यही नहीं, अभी और सुनिए। चला छोड़ा, जोन मेड़ डांड मिले ससुरी, वही कहीं चला पूरा। ठीक है बा, खेत ओत में हल के का? चीटिंग करता है तू। चला छोड़ा, चलता ही सारे कहीं जहाँ होए तहाँ पहुँचौबे करी है। बता दे पत्ती साला, अबहीं तो लागत, अबहीं की लागत आ बिना एकदम बैठ के का। अब तो एको ना। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। झरिया ओरिया ली ना, कहीं पता ना जीजा कौने कौने सुरंगे में घुसा रहे, बिल खोदत रहे। कौनो ये बोलतो ओलतो ना सुनाता है कि सुनाई जाए, देखाई जाए। देखात तो वैसे नाहीं है, सुनातो नाहीं है कौनो कि बोलत होए। उन्हीं सबसे भैया पूछ ली, फलाने घरा कहाँ बा? कम से कम सारे पहुँचा देंगे, कोनो बहाना कइके पहुँचवा दे। कान कौनो मिलतो नाहीं है। लागत आ पहुँच गए का? अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? यहू सब हमरे बाबू कहत रहे कि का कहते हैं, हमें ना भेजा, हमें ना भेजा। ले, गिर गया का? बतासवा वतासवा गिर गया। हमें लागत जौन हमरे बाबू दे रहे हैं। अरे बाप रे! पूरा हम लेके चलबे, एको बतासा छोड़ब ना। हाँ, तो का कहते हैं, हमारे बाबू कहें सारे लाइन ना गए। हाँ, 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 सही है। खाना बनावत हिया, हाँ? हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। मैं चलत चलत ऐसे साला समझा हो गया एकदम से। बहुत प्यार करी थी। रात हो गया। अरे, अरे, के हो, देखात ना तोका? अबे, ये पहले बताओ, तोका का कहते हैं, इतना राती में हियाँ खड़ा होए के चाहिए, हैं? इधर ही आ, इधर ही आ, इधर ही आ। इधर ही आ। हाँ। उधर ही काला। बिल्कुल चुप। अबे, आर्या, एथी में नहीं बोलावत रहा, टार्च मारत रहा, ओकर लखत है, समझा? हमका ना देखाता कौनो। अरे, तू सारे आंधर है, हमें देखात बहुत दूरी ले, ठीक है? अच्छा, वैसे ही तू हियाँ का करता है? अरे यार, जाते हम अपने ससुरारी, आवत आवत यार, बहुत दूर जानता, गाड़ी वाड़ी तो ऐसो ना देते ना आजकल। हाँ, तो? और पैदल आवत आवत ना, तो शुरुआत रात होई थी। हाँ। हाँ, तो वहाँ पे हम ससुररिया है, तो कहे से पहली बार जाते ही ना, तो समझ में ना आवता उनके घरा कहाँ बा। आ वैसे नमूना का? उनका नाम है, अरे यार, नमवा, नमवा, हाँ, जोखू। यो साला अपनी आदत से गरीब हो। देखी जाके तो का? हाँ, हाँ, जोखू। अरे यार, चला हम थोड़ी दूर घर बाद उनके घर है यहाँ। हाँ, चला यार, चला। आवा। चला, छोड़ देता बढ़िया। या यही घर आटे जोखू दादा का है। ये वो घर है? हाँ यार, वो तो घर हम देखते आंधर हैं। उंधर है का रे? ना है यार। या, ये वाला घर आटे, आराम से जा, हम जाए थोड़ा बतलाए क्या है। कैसे? अरे जा, तू ना समझ। हाँ, जा यार। हाँ। बाबू बगल ही खड़ा है का? बाबू ना। अरे क्या करूं मैं इसका? बाबू काहे लतवा मारता है? हम तो गोड़ रखे आवत ही, कहाँ बाटे? ए बाबू, बाबू, आए? अरे बाबू, तोरे के इतना बड़ा कान हो गया? टेंशन नहीं लेने का। अरे भैया, हमारा बाबू तो नीन नीन कान रहा नहीं। अरे, ये हमार दमादो के बछौना गोड़ छुअत है। यहू सार का बताई हम, बुढ़ापे दाई। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। आपका पता ही ना रहा कि इतना बड़ा कान। यहाँ का करता बेटवा तू? आए? बाबू बोले लगा तू? I am sorry, बाबू। ऊपरा देख, ऊपरा। हाँ बाबू। तेरे रतौंधी उतौंधी भया का बे? ना है बाबू, रतौंधी उतौंधी ना भया हो तू, का कहते हैं? हम वैसे मजाक करते रहे। इधरिया खड़ा है। हाँ, हाँ, वही, वही, हम तोरे मजे बातें तो उधरिया का लखत रहा, हाँ? अरे, वारिया गैया वैया मेरे ख्याल से का कहते हैं, हाँ ना? हाँ। तो पहले देखा, पहले अगर का कहते हैं, घरे आवा जाए रिश्तेदार, तो पहले गौ माता गोड़ ओड़ रखा जाए ना, तो एक जगह हम पहले गोड़ रखे हैं। चलो भाई, बहुत, देखो बहुत बढ़िया संस्कार है। आवा, घरे चला बाबू, नमस्ते। खुश रहा, खुश रहा, आवा। चल। बैठा बेटवा, आवा। बैठ, बैठ। अरे, कहाँ भुइयां में बैठा था तू? अरे बाबू, हाँ देखा, ई हमार संस्कार है, हमार बाबू बताया है कि बड़े के सामने खटिया कुर्सी में ना बैठे के चाही। अरे तो हमरे बैठा, तू घरे के हमरे इज्जत है, हाँ। आय? हाँ। हाँ। और पानी वानी मंगाई? हाँ, पानी वानी ना, बहुत जोर से हमारे मुतास लाग बा। हाँ, बाबू दे रहे ने अपने पतोहिया का वो गट्टा, लाई और ये सब दे रहे ने। एक ले बाबू, और हम ना मूत के होती, ठीक है? अच्छा सुना बेटवा। हाँ। ऐसे जाए ना, ऐसे यहीं बगलिया मूत ले, ज्यादा दूर ना जाया। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। ठीक है। अरे साला, यही कैली कहाँ लागत है खंतकी वंतकी में आई गए का? ए घेरउआ, अबे घेरउआ बे। अरे साला, पता ना का कहाँ यहाँ आई है। अभी कैसी रास्ता पे निकल। What? चले तो एकर रख दी, अब हम बाद में खोला जे, लेकिन इतना देर होइगा। अबहिन तक आइस ना, गा कहाँ? मूते चला गा, मूत के एक्सपेरिमेंट करता है। काव करे लाग? कहाँ जाता बेटवा? आए बाबू। घर आया, इधर या है आपन। अरे हम तो वैसे टहरत रहे ना, तो हाँ, चला, चला, कुछ ना। देखा, रातिन टहरा ना करा हियाँ। हाँ। ठीक है, रातिन टहरे के ना चाहिए, आवा। चला। देखा मेहमान। हाँ। बैठा आराम से यहीं। हाँ। हम घर मन से खाना उना लेते आई, भुखान होबा ना। हाँ, भुखान तो ही बाबू बहुत जोरे। हाँ, तो बैठा, हम लेके आवत ही खाना उना। ठीक है, ठीक है, लेके आवा। बाबू, सही है, चल। अबे साले। इतनी बड़ी टाटी, हमारे बाबू हमें जानत हैं कि हमारा बहुत बड़ा पेट है। और अच्छा लगता है बाबू, बताए दे रहे हैं का है, बेटा उन्हें बहुत बड़ा भूखा है। चला भैया, देखी तो का का रखे, हमका लागत लेग पीस पीस रखे हैं, इतना बड़ा टाटी में पूरा भगोना रख दे हैं तो। आए? अरे साला, अबहिन तक खनवे ना बना है। और देखा, मेहमान आइ गए, हम भुलाउ गए। चली भैंसे के अपने कोयरो चला दी, तब ले भर के रखते हैं। अरे मेहमान, हियाँ का करता है तू? आ बाबू। हाँ, हियाँ का करता है? अरे वो खानवा लाई के आए ही। हाँ, तो भैंसिया के हौदी में खावा तू। ये हौदी है? और का? अरे। अरे देखा, तबे तो ये आंधर निकल गा, तबे सोची के चश्मा वश्मा लगाए अहा। अबे साले।